अरे वाह छेदी काका, नवा स्वेटर हो, तू तो खरीद लिहा। आ सुखे बेटवा, अब काव करी, देखत है जाड़ा शुरू होइ गया तगड़े मा। तो उहै आए रहा पेंशनिया वाला पैसवा, तो उहै गा रहन बजरिया से निकरवाए के एक ठी नवा स्वेटर खरीद के लायन। हाँ, हम कहन यार, जाड़ा में बचे बहुत जरूरी बा। तोहरे सब के इतना बा खून बा बच्चा, तोहरे सब तो झेल लेबा, लेकिन बूढ़ पुरनिया जवन है, वन ना झेल पइहें ये जाड़ा। अरे काका, तू तो झेलिन लेबा हो, 80 साल से जाड़ा, गर्मी, बरसात सब तो झेलत आवत हा। हाँ, तो हइये बा बे। अरे भाई, हमरे देह में बहुत पावर बा, 100 साल तो जीबे करब। अरे 100 ना, 1000 साल जिया हो छेदी काका तू, हम तो कहत हई। ए छेदी काका, राजू, जाड़ा का मौसम शुरू होइगा जान्या। चलते काकी से कहि के पकौड़ी अकौड़ी छनवौत्या घरा, अब खावा जात मजे से। जाड़ा में पकौड़ी खाए के मजे अलग होत है। हाँ, काहे ना बे सुखवा सारे, हमरा मन कहत बा पकौड़ी खाए का, लेकिन अपने घरे थोड़ा हम पकौड़ी छनवाउब, इतना महंगा बेसन रिफाइंड सारे कहाँ से लाउब रुपया हम? चल वही बनवारी के दुलहिन से पकौड़ी छनवाए खावा जाए बढ़िया आज। हाँ, नरुतवा कहे रहन कि पकौड़ी छान के खवाउब हम। हाँ हो छेदी काका, मोटका भौजी वादा तो करे रहन। फोन मिलाओ, फोन मिलाओ, फोन। हाँ, रह जा, मिलावत है। हेलो, हाँ दुलहिन। हेलो, हाँ छेदी काका, बतावा। अरे दुलहिन, कहाँ आहा? हम तो घरहिन हई छेदी काका, और कहाँ जाब हम? हमार नौकरी लागी बा, कहूँ ड्यूटी बजावे जाब? घरहिन तो हई। का बा, कौन काम बा, बड़ा पूछत हा? अरे दुलहिन, जौन कहे रहे पकौड़िया छान के खवावे का, तो उहै आज आवत है हमरे सब, पकौड़ी उकौड़ी छान के रखे रहा। बस अब्बे हम सुखवा आए पहुँचत है 5 मिनट में। हाँ, अब जाड़ा शुरू होइ गल, आवा, इस जाड़े में पकौड़ी खाए के मजा रहत है। हाँ, अच्छा ठीक बा काका, आवा जा, आवा जा, बेसन वेसन तो रखे बा, आवा हम छानत है, तब तक आए पहुँचा। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, फिर छाने रहा, आवत है, ये पहुँच गए। चल बे सुखा, काम बनि गा। चल सारे, पकौड़ी खावा जाए आज रियल के। चला हो काका, चला, चला। अरे हमई मारी डारे ई ठंडी ए भैया, हमई मारी डारे ई ठंडी ए भैया, मेहररुआ है मेरी घमंडी हो भैया। आहो भैया, एक तो देखत है इतना तेज जाड़ा होए लाग, ये हमार मेहरारू रजाई छाँट के रखे रही, हम कहे ला ओढ़ के बैठी भाई, ले जाए के रख ली वहाँ कोने में। पता ना हमार स्वेटर फ्यूटर कहाँ बा, वहाँ नाहीं निखारे बना धाए छाँटे बा। अपना गए काल बाजार से नवा नवा स्वेटर उटर खरीद के लाए बा। का बताई, हमार तो मरन मौती बा। अरे का हो बनवारी बेटवा, का बा मार ठिठुर के बैठा है, जाड़ा लागत बा का? अरे हिया देखा का बुढ़ावा के सारे, इहो सार नवा नवा स्वेटर खरीद लाए हो। अच्छा तनी हटा बगलिया, वहरिया हुआ हो बनवारी, हमरे सबको बैठे दिया। हो तोरी बुढ़ावा कैसी तैसी सारे, हिया कहाँ तोनन बैठा आया है सारे, का हिया बैठे का लागी बा हमरे घर? अरे बनवारी भैया, हमरे सबका स्पेशल बुलावा आए, बताओ आए है हिया। हाँ बनवारी, अरे दुलहिनिया हमरे सबका बुलाए बा, आज कुछ स्पेशल बनाए खवाए। स्पेशल बनाए खवाए? उ मोटकी? या हमें दाल चाउर वाई खिचड़ी खवावती है, तोहरे सबका स्पेशल बनाए खवाए त बुलाए बा। अरे तो तू चाउर दाल खाए लायक हइये यहाँ तो और का खाबा? हमरे सब स्पेशल मनई होई, खास मनई तो खास मनई खास आइटम खवावा जात। अरे दुलहिन, ए दुलहिन, कहाँ हई हो? अरे तैयार भवा कि नाय आइटमवा? लावा छानी पकौड़िया का घान कि नाय? हाँ, हाँ, छेदी काका, बस रुका, 5 मिनट लागिन, लागिन, तैयार होइ गवा। हाँ, हाँ, लावा दुलहिन, लावा जल्दी। अरे हेल देखा या ना का? घर के मनई कुछ पूछता ही नाहीं ना क्या हुआ हो, देखा बहरे के लफंगे बुलाए पकौड़ी खवावे चलिए हम अटका। अरे तो बनवारी बेटा, फ्री में नाय खात हई हमरे सब पकौड़िया। आ दुलहिन के काम करवाए रहन, तो वादा करे रहन कि पकौड़ी खवावे। हाँ बनवारी भैया, बाबूजी अपने वादा क पक्की है, तोहरे खान ना है कि अपने बात से मुकर जाए। अपन वादा कर लिया तो भौजी का जरूर पूरा करथिन। हाँ लिया छेदी काका, लिया खात जा पकौड़िया। अरे वाह दुलहिन, तू हो नवा नवा स्वेटर खरीद लिहू, हाँ? का करी छेदी काका, अब जाड़ा शुरू होइगा, वैसे मरे थोड़ा बा ठंडिया में। हाँ, लावा, लावा भौजी, लावा पकौड़िया खाई, तब्बे ठंडी गरम होए। हाँ, हाँ, लिया, लिया। आह, मस्त पकौड़ी तो छाले हा। हाँ, लावा हो छेदी काका, हमहूँ पकड़ावा, अकेले ना वही वारी गाठा। हाँ, रहि जा सारे सुखवा, अपन ना फैलाओ। अरे दुलहिन, ई खाली पकौड़ी लाया हा वैसे, चटनी वटनी ना पीसे हा? अरे जा चटनिया लाए आवा पीस के, बिना चटनी के मजा नहीं आवत पकौड़ी खाए। सारे बुढ़ऊ चटनी खाबा, रहि जा हम लइके आवत है चटनी। अरे बनवारी बेटा, तू जाता हो चटनी पीस के लावे। अच्छा जा, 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 जल्दी लेके आवा। हाँ, रहि जा सारे, अब्बे तो है सबका नीक के चटनी खवाए। हाँ, जा बनवारी भैया, जल्दी लेके आवा। लावा छेदी काका, तब तक काका चीखी, देखी नून वून सही बा कि नाय। ले, ले, अच्छा चीख सारे, चीख। अरे रुका, चिखनी चिखना बाद में किया लिया, पहले चटनिया खाई लिया सारे। अरे, अरे बनवारी भाई, लाठी वाठी कहाँ लेके आया हो? अरे दुलहिन बचावा, ई बनवारिया सार लाइन बाँट डराए हवे सबका।